तो इहाँ कुल पानी चुअत है, देखत है, मड़ई कुल सड़ के चुअत ही है। ई हैजा गाड़ा, भगवती गाड़ा जौन है ना, न कुछ करत है, चाप के सारा दिन रेंगे कही तो बतावा, जब बरसत तब हम एकर लइके टब में देखत है न पानी भरा है, जब बरसत तब एकर लइ ले हम बहारी थी रोज रोज। का करी, हमार जिंदगी खराब होइ गई है। एका चाहे जितना कही सुनबे नहीं करते। अबहीं आए, कहे दे दे चाप ली, चाप के बाद यही सारा दिन पसर के सोए। अब बतावा, कुल मड़ई भर गया, हम का करी? और एक तो और काम करे का है, यही सारा दिन यही बीत जाता है, कुल पानी न पानी मार भरा बाटे। अभी का करी, जाई देखी हैजा गाड़ा ई कहाँ बाटे। नहीं, पहिले ही पनिया फेंक दी तो। बतावा, इतना पानी भरा है, का करी, का ना करी, दिमाग खराब। जाई एका देखी हैजा गाड़ा कहाँ बैठा है, आज एका बताई थी। एक तो बरसत रहा नी, छतो लग बैठा रहे। अब चलो, बरसिया लागत है बंद होइ गया है। जिसकी बीबी मोटी उसका भी मरा नाम है, बिस्तर पे बिछा दो तकिए का क्या काम है। छतवा रख दी। हैजा गाड़ू, हियाँ का करत हा तू? इहे करत हा? कवन यार, हमार मोटा ही पगड़ियो खुल गए। हम मोटा ही दे झुरुक नाती, तोका इहे करे के मिला है? सारा दिन ये दुआरे दुआरे छुछुआ के, ई कहाँ घूमत हा? तोका दिखात ना है, घरे इतना काम पड़ा। अरे आए। आओ, कानी कौन मड़ई छा, सारी मड़ई चुई गया है। बरसत रहा नी, तो ही बैठ गए है छतवा लगाई के। यही बैठ गया है। छतवा मांग के। ये बैठी का करता है? इतनी मड़ई चुअत ही, ओका बनाओ ना, जो रोगी ना होता है। बताई ना, हमार गाँव छोड़ के कमा जाए, हम ना करता, का करी? कमा जाए के मन ना सारा तो तू ही खा जाते, जितना इतना साल से कमाई, सारा खा खा देख ले, यही अपन शरीर देख लो, हमका देख ले। हैजा गाड़ू, हमका मोट बनावत है, करे हम मोट ही? जब पूरा गाँव का खाना खाई जाबू तो मोट ना, ऐसे ना होबू तो का, ऐसे रहबू का? हाँ, ऐसे ना रहबू, ऐसे। बहुत तू अपना मोट है, पातर है, बरे ज्यादा लगावत है। हमका देखा लौकी सपने कद्दू ये सब इतना। तो हमको कद्दू ऐसे रहाई दिया। सारा तू कम से कम नीक रहा बस। सारा हमार जिंदगी की कमाई खाई गए है तू। जिंदगी खराब है। अब कौन तू कमा दे जौन हमको खवावत है बैठाई के? पूरा आज तक कमानी नहीं, बिन तू कमाई आई हो हमरे घरे। कानी कहाँ से झूठ बोल, झूठ बोल कह कह के, कह कह के सब जिंदगी खराब कर देन। अब बताओ, इतना देर से हम बहारत है, उहाँ पानी भरा है। अब बरसा लगा तो कई ठी, जे ठी टप है, तै ठी टप हुआँ रखी, तो ओकर बहारी बटोरी। अरे, तनिक दिन रुका, ओकरे बाद देखू ना, ऐसे पक्का बनवाई देब ना कि दुनिया में केहू घर ना है। चला, तू जौन कहत है, वो करते ना, ठीक है। यही बरे हमरे आग लागत, मन का तो भाई उठ के मार दे तीन चप्पल तोहका। काहे वजगे सुन के हमरे आग लागत है? सारा खा खा बैठ जात है, तने हमार वजगे सुन के गुस्सा। दिन हमरे खियाए तो होई वैसन तरह। बहुत खिया, अपने घरे जाए खाई गई, ठीक है? यहाँ आया खियाए यहाँ। अच्छा, कल खला जी हम जाते ही जा। चला घरे, कहाँ जाता, हम चलबे। का कमुआ, कहीं हम कहीं सुनावे आ रहू? सुनावे बरे आए रहे हैं कि इतना देर से हम पानी बरसी के बा, इतना देर से हम बहार थे, पूरा मड़ई भर गए। हमका सारे दिन उहे काम करे का और कोनो काम नहीं करे का। तू रहते तो करना कह देते। तो का करे के है? चलो वो पानी उलझा और का करबे? चला, करत ही। हाँ, चला। चल, हैजा गाड़े करी। अरे माई रे, ये भगवान। सारा बहार जल्दी। बताई दी ना। हाँ, हम करत ही, तू जा। मारे यहाँ दुआरे हुए थे, बिन पूरा करे उठिया जिन, यस, केहू के दुआरे जाए के ना है तो का। हाँ, हम करत ही, तू ना कमाए के ना धमाए के, बस एमो वो छुछुआ कह के हैजा गाड़ू का। हम जात ही, अबहीं आओ, देखब पूरा भर है ताही काम ताही। हाँ, हाँ, तू जा, हम कर देते। ए भैया लोग, सब करया, पर मोट मेहरारू से बियाह जिन करया। नहीं जैसे हम भोगत ही, वैसे सब जने भोगत जाबे। मोट मेहरारू से बियाह कई के देख ल का करे पड़ता है, झाड़ू लगाए पड़ता है, पानी बहारे पड़ता है, और दिन उठत बैठत चार चार लात मरतो है। तो इहे समझ लिया, कुछ भी करा, पर मोट मेहरारू से बियाह न करा। जाती भाग जाए गाँव में कतहूँ, का एका के करे, के एका सब करे, के एका पानी निपोरा बहारे। जाती भाग जा, वहीं फिर 1 घंटा हेरिहैं, जात ही जा, हम देखी।